छन करे आई। अम्मा, ए अम्मा री, ए दादी, काकी, चाची, ओरी सब जने आइ जा जल्दी से, दुलहिनी आइ गए, भौजी आइ गए, भौजी, नइकी भौजी। अच्छा, अच्छा, बिटिया हुए रहा, आवत हई। अरे वाह भौजी, नइकी भौजी आइ गए। चला, दुइ दुइ भौजी हमरे रहबे बही, पहिलवा से तिसरकई भौजी और आइ गए। पतोहिया, पतोहिया रे, हाँ, या उतरिया बेटवा लइके दुलहिन परछन करी। हरिया मोटकी उतारवा दुलहिन कहिया पकड़ीवा करिके। का करे के उतारी, उतरी यहाँ अपने यहाँ पे। लोगा फूटे जाए, बरि जइहाँ सब देख देख के। तब का बूढ़ा, जब हमार बारात लइके गई रहत, हमार बारात ट्रैक्टर में हम बैठ के आन है। आ छोटकी पतोहिया खातिन मारुति वैन करिके सजाए धजाए के भेजियो। जरी न जाई अउ का? अउ का बूढ़ा, हमार बारात जब लइके गई रहन लड़िया बेल में है, अब लइके आई है छोटकी पतोहिया खातिन मारुति वैन। सुलगा दुई जनी, सुलुगी जाओ, देखे रहे कहीं आगी ना लागी जाए। हाँ? जाई जा, हमहीं अकेला परछन कर लिया बाय। गाय बजाओ का गाय बजाई लिया, नहीं हम दुलहिन का परछ लिया। परछ लिया हो का बूढ़ा, गाड़ी पर से उतरे तो परछ लिया हो। अरे भौजी, अरे लड़ती ना जाती, जाओ नहीं जाओ। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परिछन कौनी करी बूढ़ंची सुहागिनी, परछी लिया हो बूढ़ा धीरे धीरे। देख लिहा बहिनी होरी, देख लिहा, कौनी गौनई गौनी, कौनी बीती गौती हम। अरे बूढ़ा अपनी पतोहिया को उतार लिया, नहीं पंचे चली थे कि गाड़ी में बैठाए रखो नहीं तो। चला, चला जा तुम पंचे, हम लइके आए थे अपनी पतोहिया का। चल रे मंझली, चली लइके उबे करी है दुलरी फुलरी पतोहिया का। चल अम्मा, अच्छा उतरवाए ले भौजी का, बड़की भौजी होरी गुस्सा के चली गई। अरे आवा घिसियावन की अम्मा, कैसे आवा का भावा हमरे घर की कैती? अरे बहिनी बैठे का ना पूछी हो, अरे बैठा तो बताई। हाँ बहिनी, यही खटीवन तो वहाँ बैठ जावा है। अरे बहिनी, आन दुलहिन द्याखा, हम कहन काली तुम्हरे घरे दुलहिन आई जाई, दैजा टिकान दा आई जाई। हाँ, दिया भाई का करिया, 10 रुपया लइके चली आई हुई हो। हाँ? देखे तू बहिनी कभी बोल मारती हैं, हमरे पतवा है रहा बहिनी, तब 11 रुपया से आगे नहीं निखारी न है, तो 10 11 तो मऊ दिया बहिनी के 21-51 दे दिया। अरे जतने हमरे पतवा का दे, वते तुम्हरे पतवा का दिया। अरे अब हरिया मुँह का करे बतला, तू ऐसी बतलाओ, अब 11 का जमाना चला गवा बहिनी, जही तुम्हार पतोहिया आई रहते हम 11 रुपया टिकान दे आना है दे जा। अब बहिनी अब 21, 51, 101 चले लाग। अरे बहिनी, जतना चले लाग वतना दियाबे, तुम टेंशन ना लियो। अरे पतोहिया के बुलाओ, चाह पकौड़ी खवाओ, ऐसे न दैजा टिकान दे दियाबे। अच्छा काहे नहीं पकौड़ी खवाओबे? पतोहिया रे, छोटकी पतोहिया, ए छोटकी दुलहिन। हाँ अम्मा, आवत हई। हमहू सुनी त पाछे पाछे कि बुढ़िया कउनो पट्टी न पढ़ाई दिए छोटकी का। हाँ अम्मा, बता, बोलाया हमका? हे पतोहिया, घिसियावन की अम्मा ही काकी लागे तुम्हारी, गोड़ धइलिया। गोड़ धरी काकी। से रहा बहिनी बिटिया, नीकी रहा, बनी रहा। हे पतोहिया, जा चाह पकौड़ी बनाई ला, मुँह देखाई करे आई हैं। हाँ, दैजा टिकान दिया, हाँ भाई फिर जा चाह पकौड़ी बनाए के लाया काकी खातिन। अच्छा अम्मा, ठीक है, बहिन लाई है। ओहो, बुढ़िया देखा मुँह से फूल बरसावत है, फूल। आ जब हम पंचायत नहीं तो अंगारे अंगार बोलत रही, पहिले दिन से टाँय टाँय टर्र टर्र बतलात रही। आ छोटकी पतोहिया का मान दान तो देखो, कतना जैसे प्रेम से फूल बरसावत है, फूल। मनमा लड्डू फूटत। हाँ? सारी पतोहिया तो काहे खड़ी, जा मदद करवाई ले जा छोटकी का। बूढ़ा मदद करवावे नहीं आन, तुमसे पूछा आन कि लहसुन आज खोद लीन जाए कि ना खोद लीन जाए। घर के काम छोटका संभरबे करी, हम मंझिला जाई खोद लाई जाए। अरे जा तू नहीं ना, खोदे लाके होई गवा, खोद खोद धर लिया। बरसे पानी बूंदवा घर में आ जाए तो ज्यादा बढ़िया रही, का नहीं घिसियावन की अम्मा? हाँ, सही तो कहती हैं। खोद लिए हमरे पतोहिया होरी खोद खोद भाई धर ली, आ तुम्हरे घर में रही गा, तुमहू पंचे खोद लियो। काहे से बारिश बूंद का ठिकाना नहीं, कबे बरसा लागे, खराब हो जाई, सब सरी जाई, पानी लागी जाई तो। ठीक है, हम जाई तो फिर मंझली बोला ले, जो काम हुआ छोटका से करवाई लिया बूढ़ा। ए बहिनी, कस तुम्हार पतोहा जैसे गुस्सा गुस्सा रहत है। अरे कुछ नहीं बहिनी, जौने रोज से हमार नईकी पतोहिया आई छोटकी, वही रोज से बहिनी टाँय टाँय टर्र टर्र करत। हाँ, यही के हरामखोर के जलन भई गे जलन, का जानी का है। हे हमार जीजी, केतना सैगर का लहसुन बोआवा लगावा गा रहा, का जानी का होइ गए हैं, जैसे बिलाई गवा। बिलाई तो गाबै भवा, का जानी का होइ गवा है। हमका तो नहीं लागत, चटकिलिया कहूँ चोराए चोराए खोदी तो नहीं लई गई। अरे होइ सकत का पता, यहाँ दिन भर थोरे का बैठे रहत है, जय बोरिया निकरी, निकरी वैसी एक पाटा वही का उखाड़ लीन जाए, खोद लीन जाए, ऐसी अपन जौ निकरी साल भरे खाए भर का होई जाए, का करे। चला चली, अब तो छोटका बनौती न होई है, लहसुन खोद के चली, बना बनावा खाए का मिली। हाँ, उ तो हइये बड़कई जीजी। अच्छा बड़कई जीजी, तुमका नहीं लागत जौने दिन से छोटकी आई बड़का कुछ बूढ़ा के कुछ मानदान ज्यादा बढ़ी गा? हमका पंचन कहीं भी प्रेम से कब्बो बोली नहीं ना, अंगारे उगली ना अंगारे हमेशा। ई तो बात तो सही कहे, अपने पंचन के हम कत्ता बड़े बड़े थारा परात हंडा बटुआ दान दहेज, जौन है कि हमरे काम, हमरे हैसियत के हिसाब से फोर व्हीलर कहिन तो दुई पहिया गाड़ी दीन गा, आ तोरे का नहीं है दुई पहिया गाड़ी, आ इनके छोटका का नहीं मिला कुछ ना, साइकिल तक का नसीब नहीं बे। तब अहिना बूढ़ा एकदम फूले बरसौती। अब तब कहबे आज यह बात, काहे से कि बूढ़ा लेनी देने की बात करबो भई रहे बियाहे में, यहाँ कहबे तो हइये। देखी बूढ़ा का जवाब देती, वही का खोपड़ी पे चढ़ाई। हाँ बड़कई जीजी, आज कहो हमें पंचन दुई जन के हम गाड़ी मिली तो उन्हों के मिले के चाहिए ना। हमरी पंचन के गाड़ी से घर भर घूमत जाती बैठ के, नंदियो जहाँ चले कोई उलर के चल दिया, सासो चल दिया, ससुरो चल दिया, देवर जाट सबे चल दिया। उन्हीं के काम नहीं मिला कुछ, अपन पंचन के गाड़ी टुरावा जाए। चलो अच्छा, जल्दी जल्दी लहसुन खोद लीन जाए, तब चला जाए, फिर जाके आज कही चले। आज कही दिया बूढ़ा से, या तो वही के नैहरे से गाड़ी मांगा, और नहीं तो हमरे पंचन की गाड़ी यूज नहीं करे ना बैठे का। हमरी पंचन की गाड़ी में जौन बैठ बैठ अपनी बहिनी की अपने नैहरे बुढ़ंचा चल देती। ए भौजी, बढ़िया मंगिया मंगिया त्याल लगाए दे तू भौजी। हाँ, यही भी तो मैं बड़कई भौजी कब्बा लगौती नहीं त्याल। अरे कौनो बात नहीं नंद आही, अब उनका पंचन का अब्बे छुट्टी नहीं मिलत, खेती बाड़ी काम करती हैं दीदी होरी सब जनी। हमार नइकी पतोहिया बड़ी समझदार है, बड़ी गुण ढंग सहूर वाली, अपन नंद का इज्जत करत है। ए अम्मा, हमका एक बात कहे का रहा तुमसे। हाँ, कहा तू नन पतोहिया, के सब बात? ए अम्मा, हम का कही तरह है, अब तो हम ती बियाहे के काफी दिन होई गई हमें, हमहू जावा करी दीदी उनके साथे खेती पाती करवावे ना, लहसुन नासुन उखरवावे, जैसे अउ कौनो काम धंधा हुआ साथे जावा करी। घर में बैठे बैठे वो भी जाई थे, खाना वाना बनाई लेत, खाली चौका बासन कर लेत, हमहू जावा करी। अबे खेते पाते तुम का करिहौ जाए के? कम से कम 2 साल तक का अबे घर में रहा, वही दू जनी हइया खेती पाती करबे करी हैं। अबे तुमका कुछ नहीं करे, घर के भीतर रहा, नहीं नवा खाहो, समझे कि नहीं? अपन चौका बर्तन कर लीन करब, खाना दाना बनाई लीन करब, इतने बहुत है, बाकी उनका दू जन के करे दियो। वाह वाह बूढ़ा वाह, बहुत बढ़िया कहे बूढ़ा, बहुत बढ़िया। हाँ? हाँ बूढ़ा, गोल्डन मेडल पहनाई गई तुम्हें, इतना बढ़िया काम कर तू। मने जब हम बियाह करके आए ना, एक्का महीना नहीं बीती, दूसरकवा महीना खेते पाते निखारी पैठारी करवावे लागी, तुरंते धान लगवावे लेके चली गई दूसरे महीना। अब इनका कहते हुए कि 2 साल तक का बैठी रहा, वे दू जनी करबे करी हैं। ए भौजी होरी, जब देखा जब लड़ाई लगती हैं। तुम चुप्पे बैठी रहा नंदा रानी, तुमसे तो हम बोलित रहन। अब जवाब दिया बूढ़ा, मंझली का कहिस, जब यही का दूसरे महीना खेती पाती से निकरवाई दिया, हम आए तो हमका 15 दिन नहीं बीती। लगवहिन के टेम हमार बियाह भा मई जून में, 15 दिन बाद कहिन चला लगावे हुड़ दिए के। घर में बैठे से काम ना चली, घर में आ चला लगाव बिगाव चले। तुरंते 15 दिन नहीं बीती, मुँह मुंदे मुंदे लगवही करे गए। आ इनका बतौती 2 साल तक का बैठी रहो। अरे हम सोचन तू पंचे हइये दुई दुई जनी, का करे कौन जरूरत है? तुम्हें पंचे देरी कौ रहा नहीं ना। अब इनकी देरी तुम दुई जनी हो, जेठानी हो, तो तुम दुई जनी करो आपन। अरे नहीं दीदी, हम तो खुदे कहित कि जौन है कि हमका खेते पाते भेजा करे, हमका खुदे नहीं अच्छा लागत तुम दुई जनी करतू, हम घर में बैठी रही थे, हमहू साथे मिले जावा करी। इनका कहे दी अम्मा कहिया दीदी, हमका नहीं नीक लागत, हमहू साथे चलबे। बुढ़ंचा हियाँ आते ही हमें लगे आते एक बात बताई, हियाँ पहिले तुम। का है रे पतोहिया, का है? ऐसी बगला में काहे बोलाए? बुढ़ंचा ई बताओ पहिले, बुलेट गाड़ी करार भवा रहा छोटकी के शादी में यहाँ, अब काहे नहीं लिया बुलेट गाड़ी? आ ई बताओ, हमरी बियाहे में यहाँ तुम बाइक जऊ मन कहे जौने पहा धरे वह बाइक हमार भैया खरीद के दिहिसी तुम्हारे बेटवा का। मंझली के बियाहे में मंझली का भैया खरीद के दिही जौने गाड़ी पहा धरिस मंझिलौना। आ छोटकी के बियाहे में यहाँ जब करार भरा है बुलेट का, यहाँ छोटकौना कहिस तब काहे नहीं मिली? आ वही का एको दई कौनो जबान नहीं निखारी, आ वही का सर पर चढ़ाए फूलन पर राखे हुए। ई बताओ, जवाब दियो ना हमका। नाही रे, ठीके कहत रे मोटकी पतोहिया, ई बतिया त हम भुलाइन गएन है। बुलेट दिया करार करे रहा, हमार बेटवा कहबो भवा रहा है, आ झूठ झन्नाई दिहिन, कुछ नहीं दिहिन, कुछ। हाँ त बूढ़ा, अबे कुछ नहीं होई गवा, अबे कह दिया, अबे दिए, अब बियाह होई गवा, पैसा कौड़ी जुरी बटोरी गवा होई इनके भाई का, कर्जा पानी निपट गा होई बियाहे का, अब कह दिया, अब दे दिए, आ नहीं त ना दिया है। त यह एक बात कान खोल के सुन लिया बूढ़ा, हमरी पंचन के बाइकन में यहाँ बैठे के कौनो जरूरत नहीं ना, ना तो हमरे के नंद बैठिया, ना तुम बैठिया, ना तो बैठिया छोटकाऊ। हाँ, जौन जहि के आए अपने अपने के हम सबकाऊ बैठी का नहीं बड़काई जिज्जी। बिल्कुल सही कहिस मंझली, जौन या कहा तो वह सेम टू सेम हमहू कही थे। हाँ, सेम टू सेम मान लिया बूढ़ा। नहीं, नहीं, सही कहे तू, याद दिला दिहे, सही कहे बहिन, देखो कही थे। कही रे छोटकी पतोहिया। हाँ अम्मा, का आए? एक बात बताता ही हमका, तो भईवा बुलेट का करार करे रहा, बियाहे नहीं दिस, बियाहे 6 महीना हो गए, बहिना तक का नहीं सनका बुझ का, हैं? फोन करके कह दे अपने भईवा से, बुलेट दिए खोए, सीधे तरीके से दे दिए, नहीं टेढ़ी उंगली से हमका घी निकारे आवत है। आ छोटकी, आ बड़की, आ मंझली का बाइकन में यहाँ कहू का बैठी बैठी जाए का नहीं ना, दोबारा आने पठौने में यहाँ तो का बड़की का बाइक लइके छोटकौना के पठाए ना है, लेकिन अबकी जो नंबर वही तो नहीं हरे जाए का, तो तोहिका पैदर पैदर भेजा जाए, नहीं अपने भईवा से कह दे तुरंत बुलेट दिए हमका। ई का कहतू अम्मा? अब हमार भैया का बियाहे का हमरे कर्जा नहीं निपाटी पाइस, कैसे दे दे? हमार भैया करार जरूर करिस रहा है, लेकिन ये हमारे नहीं दे पावा। काफी कर्जा हमरे बियाहे का होई गवा, त भैया हमार निपाटत है, और धीरे धीरे जब निपट जाई कर्जवा तो दे दे। अम्मा हो, भैया का हमें याद है। हम कहि दीना, फोन करके भैया से कहि दे, 10 दिन के अंदर बुलेट ना खड़ी हमें दरवाजे मिली, तो तोहिका पत्ता साफ है, ई घर से निकरवाई देब, समझ लिहे। अरे दादा, ई का कहत हो अम्मा, तुम तो ई बीत के बात करते हो। 10 दिन में हमार भैया कहाँ से बुलेट का इंतजाम करी? हमारे भैया के मूड़े पे हमारे बियाह कबे कर्जा नहीं अदा होइगा, कैसे दई? चलो अच्छा, फोन करके कहि द्याबै। हे भगवान, हम नहीं जाना रहे कि हमारी जेठानी, हमारी सास और ये इतना लालची हैं, ई बीत करी हमारे साथे। हम तो बड़ी नीकी समझन ना इनका। जाई थे लागे भैया से कहि द्याबै फोन करके। ए अम्मा, काहे परेशान करतू भौजी कइहाँ? वही के भैया के बेचारे का कर्जा है, काहे वही का परेशान करतू है? चुप रह, तो ना बोल फालतू में, तोहिका कुछ नहीं पता। चल रे, हमहू पंचे लहसुन खोद के आए ना, चल चली आराम करी चले। अब सही खोपड़ी चढ़ाई लिए छोटा काका, हमका पंचन का देख देख बुढ़ंचा जरौती रही। हे अम्मा हे, काहे बड़की भौजी उनके कहे से जौन है कि छोटकी भौजी कइहाँ परेशान करत? वही तो दूनो वही बीत की हइये कुकुरी। हाँ, छोटकी भौजी हमार नीक, ओका परेशान न करू अम्मा। तो चुप रह बेटी, नहीं तोहिका कुछ नहीं पता घर परिवार कैसे चलावा जात है। हमका हमारी बड़की पतोहिया, मंझली पतोहिया का पता है। हम जौन कर रहे हैं तीनों सही कर रहे हैं। हाँ, ये वो दादा, हम नहीं सोचन ना कि हमारे ससुरे वाली ई बीत करिए हमारे साथ है। जाए अपनी भैया का फोन करके बताए दई, व्यवस्था कर लिए, कहाँ से करी हमार भैया इतना परेशान हमारे बियाहे का कर्जा से। देखी हमार भैया फोन उठाए लिए तो। Hello, hello. हाँ भैया, नमस्ते। अरे बहिनी छोटकी, नमस्ते, नमस्ते। बढ़िया, ठीक ढंग से हो? आउ सब कहू अम्मा होरी, जेठानी होरी, सब कहू ठीक हैं? भैया, कुछ ठीक नहीं भैया। ये भैया, हम जानी तुम बहुत कर्जा में डूबे भैया, लेकिन का करी भैया। हाँ भैया, जौन बुलेट का कहे रहा दिए का, वही खातिन घर भरी हमका सतावे लागी। घर भरी बहुत बहुत आज सुबेरन से झगड़ा करिन सब जनी, जेठानी और सास मिलके। हमारी जेठानी भरी दिहिन हमारी सास का। का करी भैया, कैसे दिया हो? हम तो कहि दीना कि हमार भैया व्यवस्था कर लेई, लेकिन अब थोड़े दिन रुक जाओ, कर्जा में डूबा हमार भैया। भैया का करी हम, का कही हियाँ, कौन जवाब दई? हे बहिनी, कर्जा में तो डूबे नहन, परेशान ना हुआ। अच्छा, तुम्हारी सास से हम बात करबै, ठीक है बहिनी? अब का करी बहिनी, अब तुमका हम हर हाल में खुश देखा चाहित, ई नहीं चाहित कि तुमका कहू परेशान करे। अच्छा चलो ठीक है, होइ सकी तो हम काल्हि अउबै घर में, ठीक है? हम तुम्हारी सास से हम खुद डायरेक्ट बात करबै, ठीक? का करी बहिनी, हमहू मजबूर हन, सबसे इहर उहर से पैसा लीना है। अब बियाहे के तुम्हारे कर्जा अदा नहीं करी पाएन, कहाँ से लइके आई बुलेट, कैसे व्यवस्था करी? लेकिन बहिनी तुम टेंशन ना लियो, अपने आप का बेच के चाहे जही बीती हम कुछ करी, हाँ, अपने आप का चाहे बेचे के पड़े, लेकिन तुमका हम बुलेट लइके द्याबै सास का, उनके मनसा पूरी कर द्याबै। काल्हि अउबै सबेरवा, ठीक है बहिनी? तुम परेशान ना हुओ, आज रात भर और इंतजार कर लियो, सुबेरवा हम आई जाब। ठीक है भैया, रखी था। चली देखी घर मा काम धंधा कई लई। का बताई, हमार किस्मत ही नहीं बीत के खराब है। हमार भैया जत्ते गरीब ओत्ते हमार भैया का परेशानी। का बताई हम। सुबेर होइगा, अब्बे चाह पानी नाश्ता के पता ही नहीं, तीन की तीन का जनी कहाँ मरती हमें। अब तो तीन तीन है, तब ही ना हमका 10 बज जाते चाह नाश्ता करे में। पतोहिया, अरे तीनी मरी गई का? का है सासू अम्मा, कहीं भी तो बोलतू, मरी गई का सबेरा में, सबेरा में आई? तई निकी तन से ठीक ढंग से बात कई लीन करब। अबे छोटकी के बुलावे खोते तो अबे फूले बरसौती बूढ़ा। हमारी पंचन की दई कांटा बरसौती, जो बात करती हैं तो घुरौती हैं तो। बता बुढ़ंचा, का आए? भतार काटो नहीं के, तुम्हार पंचन का नाव लइके घोरायन का? कहू का नाव लइके नहीं घोरायन हम कहू का। ना तुम्हार, ना छोटका का, ना मंझिला का। कौन खरिया उताई? अच्छा ठीक है बूढ़ा, सबेरे सबेरे गारी न दियो, बताओ का है? ई बताओ, 10 बज गा, चाह नाश्ता कुछ पता है? अबे तक दुई जनी रही, तब ना 10 बजे चाह नाश्ता नहीं मिलत रहा। अब तीन जनी होइ गई, तब ना 10 बज जाए। अब काहे 10 बज जाए? अब तो कम से कम हमका सुबेरे 8 बजे चाह नाश्ता दे दीन करो। हे बूढ़ा, सुन लियो, हम पंचे बहरवा काम करित गोबर करकट, आ मंझली करत खेते पानी क्यारा, आ छोटकी के जिम्मेदारी होई के घर का, वही से कहा चाह नाश्ता कइहाँ, वही करत घर का चौका बर्तन रोटी। छोटकी, छोटकी रे। का है अम्मा? भतार काटो नहीं के, तुम्हार चाह नाश्ता अबे नहीं बनी का, घुघुट्टा हो? ये अम्मा बस बन नहीं कियान, किंचा भा आलू की पूड़ी और चाह बनाई तरह हम कहन दुई दुई पूड़ी सब जने खाई लिए तो काम धंधा करें अपन जौन है मजबूती नाश्ता हो जाए, फिर खाना वाना बनी दोपहरी तक का। तगड़ा मजबूती नाश्ता करावे चली घुघुट्टा हो। को कहि दी ना तुमसे सबेरा में पूड़ी को ठूसी। अरे हल्का फुल्का पकौड़ी सकौड़ी कुछ बनाई दे तू, दोपहरी तक का खाना साना बनाऊ तू। अरे जिज्जी, हम कहा कि जौन है कि बनाई दई अपन जौन है पूड़ी और पकौड़ी ना, ओत्ते त्याल लागत भरी जात है, पूड़ी उड़ी ती मजबूती से अपन ती को दिया तक टीका रही, सब जने खाई लिया है तो। भतार काटो, आई हमसे जबान लड़ावे, जौन जेठानी कहा तो वो नहीं सुनती है। अरे नानी छोटकी, ई बता हमका पहिले, ई बता, अपने भाई कारा से बात करे कि नहीं? अरे मोरी माई रे, पेटे मार दिया जीजी हमरे लात। बहुत तेज हमार पेट पिराए लाग दादा रे दादा। अबे कहाँ मारिन कूटिन, अबे आउ कूटा इनका। जब तक बुलेट ना मिल जाए, आज इनका छोड़ो ना। ऐसे तो ई देवइहैं ना। कही तो भाई कारा से बात करे कि नहीं तो बोला तो नहीं घुघुट्टा ही। ये अम्मा, हम बात करेन, हमार भईवा आज अउते होई अम्मा हो। ये अम्मा, हमरे साथे जुरुम ना करो, दई दई हमार भाई बुलेट। कहीं दई दई तुम्हार भाई बुलेट, जब हमार पंचन का बाइक टूरी डारी तौ, हैं? हमार पंचन के बाइक टूटी जइहैं घर भर चलाए चलाए, तुम्हार भतारू, वह हमार बाइक चलावत हमें मइके का दिन, सब जने टूट डरिहैं तो तुम्हार नई बुलेट आई। हम पंचन न देवे कुछ, अब बुलेट मंगाओ चाहे भाड़ में जाओ। हरी मोरी मैया, हमरी बहिनी के लागत सब जने मारिन ही का? बहिनी, ए छोटकी बहिनी हमार, अरे उठी जा, हम आए गए, तोर भईवा आए गवा बहिनी हो। ए बहिन, ना रोआ, ना रोआ, हम ठीक कर देबे सब कुछ, हम आए गए ना। हाँ, ना रोआ, टेंशन ना लियो, मारिन ना तुम्हारी जेठानी। हमार भैया बहुत सतौती सब जनी काली से। भैया का करी, हम बहुत परेशान होइ गए काली से भैया। ना रो, ना रो, ना रो, सब ठीक कर द्याबे, ना रो, चाहे हमका जान दिए के परे आपनी, हम सब ठीक कर द्याबे। लियो, झोरा मइहाँ ती चाउर ले आन है, लियो, धर लियो जाए। अम्मा नमस्ते। हे अम्मा, वैसे मुँह ना घुमा, हम तुमसे नमस्ते करी थे। चल वैसी दहिजरा कपूत, तोरा नमस्ते में लागे आगी। ई बता कौने कामे से आए है, जौने कामे से आए है, जौन व्यवस्था होई गई कि नहीं? हे अम्मा, अब तो व्यवस्था नहीं होई गई अम्मा, लेकिन इतना जरूर हम तुमका यकीन दिलाइत है, चाहे जहाँ से हमका कर्जा पानी अउ काढ़ के लावे पड़े, लेकिन तुम्हें दुआई हम बुलेट खड़ियाए के रहबे। लेकिन थोड़े दिन का समय अउ दे दियो, एक महीना खाड़ का दे दियो बस, बस महीना खाड़ का दे दियो, इससे ज्यादा मांगित नहीं टाइम। हाँ। तोरे महीना खाड़, महीना खाड़ करत करत तो आज 6 महीना बीती गई, अबे तक का तोर व्यवस्था नहीं भय। हमें बड़कौना के, मंझिलौना के ससुरारी जौन गाड़ी मिली, वह यूज करी जात है। तुम्हार बिटिया बैठी बैठी वहीं घूमत है। अब बताओ, हम का करी? हमका ताना मिलत है दोनों पतोहियन से। हे अम्मा, ई देखा 20,000 रुपया लइके आयन है, इनका धर लियो ना, अकीन हुए तो, अउ जब बटुर जइहें, जुरि जइहें, तो अउ दइ दियाबे तुमका हम। जब जुरि बटुर जइहें लाख खाड़, तब वही लग्गे लइके बुलेट लइ लीन जाई। अम्मा हो, जल्दी व्यवस्था, जल्दी नहीं हुआ, जल्दी 20,000 धर लियो। अच्छा अम्मा, हम चलित, हम हल्दी अउबे, जैसन व्यवस्था होइ जाई, बुलेट खरीद के धरबे। ठीक है, जात हो तो जाओ। ए भैया, पानी वानी पी ले, खाना वाना खाई ले। अरे नाही बहिनी, अब हम आज से कसम खाइत है ई घर मा, जब तक हम बुलेट लाके खड़ियाए ना दियाबे, जब तक खाना तो का पानी तक का ना पीबे, हमका चलइ दे। ठीक है भैया, जात है, जाओ, परेशान ना हुए ज्यादा, हियाँ के टेंशन ना लियो, जाओ भैया हो, जस होई हाल खबर हम बतउबे। और एक बात अउ कहे देइत अम्मा, कान खोल के सुन लियो, और कौनो अब की मारब पीटब, तुम्हरे घर से सुनाई परा हमें बहिनी का, और तुम्हारी अउ जौन दुई पतोह हैं, उनसे हम बात नहीं कर रहन, बात करे लायक काम नहीं करिन, उनहुन का समझाई दियो। अगर वहू दुई जनी हाथ उठाइन हमरे बहिनी के ऊपर, तो हमसे बुरा कौन होई अम्मा, समझ गयू? हाँ, समझ गयू? धमकी दई तो धमकी, तुमका खुला चैलेंज। हम तुमका बुलेट चाही, बुलेट हम खड़ियाई देब एक महीना के अंदर अंदर तुम्हारे दरवाजे पर, लेकिन हमरी बहिनी का यहाँ हाथ ना छुआए केहू जने। अब हम चलित, राम राम बंदगी। देखे महतारिया, देखे सासू अम्मा कहीं भी धमकी का भईवा दई के गवा। आ सासू अम्मा, एक बात बताओ, ई 20,000 रुपया काहे धर लियो? ई 20,000 रुपया में कौनो गया होई जाई? हाँ बताओ सासू अम्मा, 20,000 रुपया में यहाँ तुमका चूना लगाई गा, उ ना दई उलट बुलट कुछ, तुमका खाली मुंह बंद करे खातिर ई 20,000 रुपया धई के गवा। चलो, जो कहि के गवा तो एक महीना का इंतजार कर लई, एक महीना बाद फिर एका बतलावे ना इसे। अरे नाही अम्मा, नाही दीदी होरी, तुम टेंशन न लियो, हमार भैया कहि के गवा कसम खाए के, वो लइके जरूर दे, चाहे जहाँ से लइके दिए। हे भौजी, तुम टेंशन काहे लेतू है? अगर तुम्हार भैया कहि गए हैं एक महीना बाद, तब व्यवस्था होइन ग होई। हाँ, अब आज एक महीना होई गई। अब देखे आज से फिर कही है तुम्हारी अम्मा, ए बहिनी समझाओ ना अम्मा उनका, हमार भैया बड़ा गरीब है, हमार कर्जा पानी ले ले तो बियाह करी सी, हम नहीं चाहित कि हमार भैया ऊ कर्जा काढ़े। हाँ, जिंदा ही मर जाई हमार भैया, कसा अदा करी इतना इतना कर्जा। हे भौजी, हम बहुत समझान अम्मा का भौजी हुनका, केहू समझती नहीं भौजी, का करी, हम तो खुदे परेशान हैं। छोटकी पतोहिया, ए छोटकी पतोहिया। हाँ अम्मा, का आए? यहाँ आओ नानी, तुमसे बात करे का है। देखे बट्टी, वही खातिन बलौती हुई है सब जनी, एक महीना होई गई, अब आज फिर वह बात कही है। का करी, कौन जवाब दई? हमार भईवा कौनो संदेश नहीं भेजवाइस, ना फोन करिस, पता नहीं व्यवस्था भई हुए कि ना भई हुए। अच्छा, कौनो बात नहीं भौजी, परेशान ना हुए, चला देखी, चला काहे बलौती अम्मा। हे बिट्टी, इठैया खाना चढ़ान ती देखा तू, हम दौड़ के बात करी आई, नहीं जरी जाई बिट्टी हो। अच्छा ठीक है भौजी, जाओ तुम जाओ, हम देख लिया खाना, जाओ टेंशन ना लियो, ठीक भौजी, जाओ जाओ। हे बूढ़ा, आज एक महीना होई गई, अब देखो बुलेट आवत तुम्हार कि नहीं आवत। टेंशन ना लिया दुई जनी, आज एक महीना होइ गए, कालिन एक महीना पूर होइ गए। अगर आज संझा तक का मनाइत नहीं आवत, इनका खेदी हम बाहर करी। हे बूढ़ा, हम तो कही थी लग गए इनसे फोन करवाओ भईवा का, देखो का कहत है। नहीं, नहीं, तो ठीक है कहे पतोहिया। ए बुढ़ंचा, हम तो कही त ना दिए इनका भाई बुलेट, तो इनका खेदी बाहर करो। हाँ, हम अपनी बहिनी के साथे बियाह लखाए रहन पहिले। हमारी बप्पा कहत रहा कि एक गाड़ी तो अपनी बिटिया के द्याबे भन, अगर वही घर मा दूसर की बिटिया को होइ जाई तो हम एक गाड़ी और द्याबे। हमार बप्पा जौन गाड़ी कहती छोटकऊ, जौन गाड़ी द्याते, लेकिन तुम पंचे राजी नहीं भए बियाहवा क, अपनी बहिनी के साथे लखाई दई। हाँ, इनका बुलेट न मिले तो इनका भगाओ हियाँ से। हाँ रे, तो ठीक है कहा था, अपन तो बहिनी के साथे करवाई द्याबे, ना मिली बुलेट उलेट तो। चल ठीक, आवे तो दिए। मोटकी, कहाँ मरी गए? आइत है अम्मा, आइत है। हाँ अम्मा, बताओ का है? खाना बनाइत रहन। निपोहा, खाना बनाए न बैठा, बाद में यहाँ अपने भईवा के फोन लगाओ, कह दियो व्यवस्था भई कि नहीं, पूछो जरा हंडा फ्री करके। ठीक है अम्मा, फोन लगाइत हम। हेलो, अरे बहिनी, हम आए रहन, रास्ता में है ना। भैया, अम्मा होरी सब जनी सुनती हंडा फ्री करे ना, बोला जो बोला खोए। हेलो, सब जनी सुन लियो कान खोल के, हम आए रहन, हमारी बहिनी के खबरदार हाथ लगायो कहू तो। आजा, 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 घर ही में बात करिस, आजा। आवत हम भैया, हमारे भैया के व्यवस्था होइ गए लागत है। वो तो देख ही लिया कितना व्यवस्था होइ गए तुम्हारे भैया का। सबर कर लिया थोड़ी देर, बस रास्ते में है। का भैया, व्यवस्था होइ गए का बुलेटवा के? सब जनी हियाँ इंतजार करती भैया। तुम टेंशन ना लियो बहिनी, आओ हटो पछरो पाछे, हमका बात करा दियो। हाँ अम्मा बताओ, बुलेट के व्यवस्था नहीं भय, बताओ का करिहो हमारी बहिनी के साथे? का करिहा बहिनी के साथे? बहिनी के साथे यह करबे ना कि तुमका बतावत ना बनी दहिजरक पुताऊ। बहिनी के तुम्हारी हाथ पैर तूर के अब बैग बस्तरा लइके भगाई देबे हमेशा के लिए, समझ गए? बुलेट लइके नहीं आए, व्यवस्था नहीं भय तुम्हारे बुलेट का, तो हियाँ का शकल दिखावे आए रहे? बस बस बूढ़ा, बस यह सुना चाहते रहन। आ जाओ पुलिस भैया, अब मैडम, आप गिरफ्तार करो तीन की तीन ही सताइन हमारी बहिनी का। तो टेंशन न ले बहिनी वा, अब इनके सबके अकल ठिकाने पाई जाई। देखो, मुझे जिसके जिसके बयान चाहिए थे, सबके बयान हमने सुन लिया है अपने कानों से। अब मुझे कोई सबूत की जरूरत नहीं है। तुम तीनों मिलके उसकी बहन को सताया तुम तीनों ने। चलो, जेल की हवा खाओगे। दहेज प्रथा का नियम कानून लागू हो गया तुम लोग के ऊपर, दहेज प्रथा का केस ठोक दिया गया है। मैडम दीपा, पकड़ो इन तीनों को और तीनों को पकड़ के जीप में बैठाओ। जी सर, मैं अभी पकड़ती हूँ। You are under arrest, तीनों मैडम। अरे नहीं साहब, ई का कहत, हम ना जाबे जियल वियल। हमका ना लई जाओ, हम कुछ नहीं करेन। हमहू कुछ नहीं करेन, हमहू का ना लई जाओ। हमहू कुछ नहीं करेन, बुढ़ापी बेर हम जेल के चक्की ना पिसबाई। एक तो तीनों मिलके परेशान करती हो लड़की को और बता रही हो जेल की हवा नहीं खाएंगे, जेल की चक्की नहीं पीसेंगे। काम ही वैसा किया तुम तीनों ने। चलो डालो, उठा, बंद करो इनको जेल में। चलो, अपने आप चलती हो कि धक्के मार के तीनों को ले जाना पड़ेगा? देखो मैडम, तुम टेंशन ना लो, अब इन लोग के नाम, तीनों के नाम केस फाइल हो गई है। अब जो कोई बयान देने आएगा जमानत पे, तब छूटेंगे ये लोग। तुम आराम से रहो, इनके ऊपर दहेज प्रथा का नियम लागू हो चुका है। क्यों, तुम टेंशन ना लियो, हमका सब जने सलाह दीन, हम बहुत परेशान रहन, कर्जम डूबे रहन, सब जने सलाह दीन कि पुलिस के जौन है कि सलाह लियो, पुलिस के द्वारा काम करो, ऐसे नहीं, ऐसे तो ये लोग सतावते रही। आज बुलेट दे दिया भाई, काल का फिर अब कौनो चीज का डिमांड करिहैं, इतना हम कर्जा कहाँ तक का करा करबे बहिन? यही खातिर सब जने जौन है कि कानून का सहारा लिए कहिन। हमका माफ करियो बहिनी, तुम्हारी जेठानी सास का यहाँ फंसाएन, लेकिन इसके अलावा हमारे पास कौनो रास्ता नहीं रहा। नहीं भैया, जौन कहे ठीक करियो, जौन करियो ठीक करियो। मैडम साहेब लोग, आप लोग हमका बहुत सताइनी लोग, बहुत मारिनी, ठीक है करियो। ठीक है बहिनी, आराम से रहो, और जब तुम्हें सब जने अइहैं देवर जेठ होरी तो उनका छुड़वा लइहैं, लेकिन दोबारा ई पंचन के हिम्मत न परी कि यही भी तुम्हारे साथे कौनो गलत काम करें। ठीक है, आराम से रहो। ठीक है, आप लोग बात करो, हम चलते हैं। देखे भैया बाबू बहिनी लोग, जौन यही भी दहेज के लिए प्रताड़ित करें, उनके साथे यही तना करे के चाहिए। हाँ भैया बाबू बहिनी लोग, आप लोग का वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बता दी। बीआरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा सा कमेंट कर दियो।